ऐ जरई जाए मोरी मैया, इतना गर्मी लागत है, इतना गर्मी लागत है कि काव बतावे। दैवा चार बूंद जो गिर जात है ना, तो मारे गर्मी के सुलगा फूटा परत है। एक तो गैस वैस नाई है, ओराई गवा, और यही सुलगाए सुलगाए बनाओ। आज हम बुढ़ऊ कहिया लठिए चीर के धई दिहन। और वह हैजा कटऊ से कहे रहन कि पैसा भेज दो, गैस भरवाए ले, लेकिन उनके नाई आटा, जरती परि गवा उनके कमाई में। अब जब my phone कइ दिए कि भैया हमें 5000 चाही, दवाई लावे खाए, तुरंते लगाए दिया है। और हमरे दाई उनके सुलगा फूट जाता, 10 दाई कहा, तब कहूँ दुई दाई करिहैं। ए दखिनहा, आई गई, एनहू गोड़ी घरे नाई रुकत है, बहिरे बहिरे हुरदंगा मारे है, घर के कोनो काम इनसे नाई सपरत है। आई गई, हे दखिनहा, हे दखिनहा, कौनो चीज जब बनावे कुनावे बैठ जाई, तो ये चल देहैं वहाँ से। अब ये धपर धपर तकिहैं, काव दई दियो, काव खाई ले, काव दई दियो, काव खाई ले। कहत नाई चाहे बहिनी लोग, भैया लोग, तो सब कहबो कि कहत है, कहत है, खवाई के तब कहत है। ऐसन कौनो बात ही नाई है। अरे, इनके घरे बहुविध झगड़ा होत है। इन्हें काव घास काटे कह दियो, गन्ना छिलक कह दियो, का बोलत है, गन्ना गोड़े जाए कह दियो, खेते खेते काम इन्हें बहुत नीक लागत है। निरौनी ऐसा ही परा है, दिन के दिन निराई है, लेकिन ये नहीं, खाना बनावे के ना कहो, भीतर के काम कौनो करे के ना कहो, गोबर पानी, चौआ चांगर, खेती बाड़ी सब करिहैं। खाली हर बार हुरदंगा मारे, वह इनके आवत है। बैठो ललका जिज्जी, बैठो। बैठी तो हइये है दखिनहा, लेकिन काव बनावती है, बहुत महकत बाटे। काव बनाई थे, काव ये पनीर के सब्जी बनाई थे। अब बुढ़ऊ कहिन हमें भुजिया बनाई दे, ओका बनाएन है, फरहर छौंकेन है, ये रोटी चार ठू जाई तो बनावे। बूढ़ा का तबीयत खराब है। हे तनी पनीरिया के सब्जिया हमहू खवायो दखिनहा, बहुत दिन होइगा नाई खाएन, तनी हमहू खवायो। काहे मने भूखी प्यासी नाई है ललका जिज्जी? काव कही रही दखिनहा, रही पइबे नाई करी, एतना भूख लागत है कि तुसे काव बताई। घरा के मनई हमरे सब जानत ही कि भूखी हईन। हाँ, आउ पिंकी के पापो जानत है भूखी हईन। पैसा वैसा भेजे रहे, लेकिन बहिनी हम नाई रह पाई, भूखी बड़ी न भूख लागत है। आई आग लागे जाए मोरी माई, तुहू जैसन बात करती है उ। छोट छोट लड़के अपने गाँव देखो है भूखा, और तू कहत हम भूखी नाई रह पाइब। अब यह है ललका जिज्जी कि अगर भूखी प्यासी रहबो तो चार घरे घर दुआरिया नाई दे पाइबो, काहे से भाई उतना ताकत नाई रही देहिया में। बैठी रहन ऐसे, कहन आओ चली देखी दखिनहा का करती, जाबे रहन बड़की जिज्जी घरे, लेकिन कहन लाओ देखी दखिनहा का करती हैं। चले तो हमहू रहा ललका जिज्जी, काहे से हमरे झूर मरचा नाई है, तो चार ठुल तनी ले आई तनके हियाँ से भूज भूज के खाए के लिए। तब आओ चली वहीं है चला जाए, देखी का करत हैं जिज्जी, आज दो दिन का दिन ओराई के देखानी नाई। अच्छा रुको, ये बूढ़ा के बुलाई दी तनी, देखा करा यहीं बैठ के हियाँ, तो वही लगे चली। ए अम्मा, अम्मा हो, अरे तनी भीतर आओ तो 10 मिनट बैठ जाती हूँ। अरे मोरी मैया, आग लागे जाए, इतना भूख लाग रहा, इतना भूख लाग रहा कि काव कही। हाँ, भूखे प्यासी रह गए, मार मुड़ा उड़ा फाटा जाए। का करे बहिनी लोग, कुछ खाई नाई जात है, तो मीठ उठ और नाई खाई जात है। तनी मरच वर्च रहत है, नमक वमक रहत है, फ्राई व्राई कीन रहत है, आलू आलू तो भले खाई जात है, नाई तो सेव खाई नाई जात बहिनी। एक दर्जन केरा रहा, वह खाएन है सुबहिया, और चार पाँच ठो सेब रहा, वही अंगूर रहा, और कुट्टू पूड़ी बनाए रहे ना सब्जी, यह इतना खावा होई। तब से यह अब यह जानो यह जो लइके बैठन है, सरकत है नहीं, कुछ खाई नहीं जात है। तनी भर खाओ, एक लोटा पानी पी लियो। और यहू महिया कहूँ भतरा काटी नाई पहुँच गई ना, जीजी तनी लाओ दू ठो दियो तो, लाओ काव बनाए हो जीजी, जैसे ही लागत है एकदम जरी रहे खाए बिदाई है। अरे ललका जिज्जी, अरे बड़की जिज्जी के देखो दादा रे दादा, इतना कुल्ले धई के भकुआसे हैं, भूखी रहत हैं कि खाए के मारा भूखी रहत हैं। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, आई भवानी परई जाए मोरी मैया, इतना कुल कौने पेटे में मात है। तब तो जिज्जी हई दादा चक्कर पिहाना आसो, हाय रे बाप। इहे तनिक भर खाए के पानी पी लिया और का करी? हैं, खाना ना जब ना खाए के रहत है, यह नहीं कहते झिनकुआ के बापा ई कि अच्छा चला जाई 10-15 किलो सिंघाड़ा का आटा ले आई, हम बनाए के पूड़ी खाई ली, सब्जी खाई ली, कुछ दही वही ले आवे, बस यह लाए के है फल वल धई दी, नहीं है कुल खाओ। राम दे बहिनी लोग, बताइत बाटे ना कि 9 दिना में झुराए कैसे लकड़ी होई जाब हम। अगले सलिया रहन तब ऐसे झुराए के लकड़ी होई गई रहन, कुछ बचबे नहीं करे, न जाई कि देखे तो पहचानी नहीं पावे। वह हाल अब किया हुई, झुराए के लकड़ी होई जाब। अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा, ये हुआ देखो बड़की जिज्जी अकेले अकेले भल धम के लियती हैं कुल। अरे हट दखिनहिया, हमहू देखी बगलियाई। अरे जीजी चुप रहा, चुप रहा, चुप रहा, नाहीं कहूँ बड़की जीजी सुन लिहैं ना, तो अब्बे देखियो ई जवन मेर चन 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 बोलिहैं कि अब तोहसे काव कही। अच्छा बहिनी लोग, तनी भर खाई लेई ना, नाहीं तो कौनो लंगिया से अगर कलुआ दहिजरपूत टपक परा, तो उहो कही, "लाओ हम्मै दियो, लाओ हम्मै दियो, हमहू खाबै, हमहू खाबै।" घर में कौनो चीज अधर रहत निकाल लावत है। अब ज्यादा हमें खाही के नाहीं है बहिनी, एतना हमें खाए का है। अब जब 10 बजे राती में ही आई, तब फरहर खाए का है। ए, अरे कवन हुआ रे? अरे जीजी, हमही हुई, नाहीं पहचान पाइयो? भतरा काटौ नहीं काए, मारियो डरवाई दिहु हम्मै तू। अरे जीजी, ऐसा है ना, हम कहन ला तनी भर खोंक देई ताकि जीजी हमरे पहचान जाए, नाहीं तो हम भुलाई जाए। नाहीं, नाहीं, बहुत नीक किहू, बहुत नीक किहू, पहचानू आवे लाग्यू, लेकिन अबही नाहीं, अबही खाए के बाद तब पहचानब। जीजी, हम तो तुहें सुबहियो देखेन हा बैठी दाबती रहियो, तू भूखी बाटियो? नाहीं, पियासी है। अय आग लागे जाए मोरी मैया, एतना एतना खात हैं जीजी, दकाई कहाँ इनके जात है। कुछ कहत ही दखिनहा? नाहीं जीजी, है कहत रहनी कि यही में के चार ठो पूड़ी दे देती जीजी, आ तनी भर है साबूदाना जौन छौंके दे देती, खाई लेई हमहू। ठीक है, ठीक है, अच्छा बैठो, अब जौन बढ़ी तौन दे दियब। आई भवनिया परई जाए मोरी माई, जीजी बहुत बड़ी पेटही बाटी।